बनाए रहेन। का जानी कहाँ रहि गए तोहार ससुर जी? आवत होइहैं, खेते में अड़े गए होइहैं कहूँ। आइ गए बच्ची घूम घाम के, अपनी भौजी के साथे मिले काम धंधा करवाए लीन करा, नहीं काल के तोहू ससुरे जइहे तो कुछ तुमका पता ही ना रही। हे अम्मा, यही खातिर तो हम कहा ला भौजी खाना बनौती होइहैं, हम रोटी वोटी बेलाए ले जाए। अरे अनीता बच्ची बैठा, सब कर लियाबे हम। नाही पतोहिया, ढेलवाही ना डारा कर, तोर नंद आए तो का भवा? आज का खाना वाना ना सिखइया बनइया तो काल के यहाँ ससुरे जाई तो ताना बाना मिली कि ना तो महतारी सिखाइस, ना तो भौजाई सिखाइस। ला भौजी, हम रोटी बेलाए लई, तुम जौन है कि सेंक लियो। आधी रोटी तो बच्ची सेकिन गई अनीता, आई थोड़ी बहुत और रह गई, बस सेंक लीन जाई। अच्छा, आए गए बुढ़ऊ? आए गए, खेते में पानी लगावे के रहा तो हम कहन लगाए वगा के अब एक घंटा जाई फिर घरे। हाँ बाबूजी, चाह दई पी लियो। हाँ ला पतोहिया ला चाह। ए भौजी, ला हमहू का दई दिया, बैठे बैठे इठे पी लई। ठीक है, दई था अनीता बच्ची। हले पी लिया जा सब जनी। लिया तोहार भैया आए गए। बप्पा कहाँ वाले, हम यहाँ पानी लगा के आए। तुमसे सब तो कुछ सपरत नहीं ना, हैं? सबेरे उठे चौराहन चौराहन घूमी रही, लगा के आन मर मर के अकेले ठंडी जाड़े में यहाँ पानी पूरा वाले खेते में। चला अच्छा होइहैं, हमार बेटवा बा ड्यूटी करे जाई कि पानी लगावे जाई? अब तुम घर में खेती पाती संभाला तो तू करिहो कि बेटवा ड्यूटी करी और पानी लगाई? ला पतोहिया हमारे बेटवा को चाह दई दे। ले अनीता का भैया तोहू चाय पी लियो। अच्छा ठीक है बुढ़ऊ, गुस्सा ना, बेटवा हमार का का करे, कहा ड्यूटी करे, कहा जौन है कि खेती पाती संभारे। तब बूढ़ा हम बुढ़ापी ब्यारा बजाई, पानी लगावे, सब काम करवावे खेते में। अरे बुढ़ऊ, अतना नहीं बुढ़ाए गए, अबे जवान ही है तुम। जवान के नाम पर बप्पा देखो कई भी खीस निपोरिया। चल ठीक, अच्छा बनवरीवा। अच्छा ई बता, छोटकौना से बात बात भई है कि नहीं भई है? कहाँ बप्पा बात भई है, 2 दिन से का जानी काहे फोने नहीं उठाइस, करा है तो, और पढ़ाई का यहाँ फीस वीस का पैसा तो हम भेजिन दीना रहा है। चलो ठीक है, टेंशन ना लिया जाओ। का पता पढ़ाई वढ़ाई में यहाँ कहूँ पेपर वेपर दिए गवा हुए, ज्यादा बिजी हुए। अब जौन है कि आईएएस का तैयारी कर रहा, छोटी मोटी तैयारी थोड़े कर रहा है हमारा छोटकवा लड़िका, हैं, तो उमा पढ़े में मेहनत लागत है भैया। वो तो है ही है सासू अम्मा। अब देख लिया ना, दो तीन बार से जौन है कि देवर बबुआ पेपर दिहे हैं बार बार, तो निखरत नहीं, नहीं। अब की भगवान चाहिए इतना मेहनत कई रहे, भगवान चाहिए तो निखर जरूर जइहैं। जतना बनवारी कमाती, वहाँ सब वही के फीसन छोटकौना के लागत है, और जतना हम थोड़ा बहुत इधर उधर कमाई लेत है और अनाज पानी बेच के दे देत, वह सब वही के फीसे फास में लागी जात है। एक्को पैसा घर का नहीं बचत कि घर में खर्चा चलाई लिए, सब वही के पढ़ाई में यहाँ लागत है, हैं? लेकिन भगवान का जानी कब निखरिहैं वही का, तीन बार से रिजल्ट में फेल होइगा। अरे बाबूजी, आईएएस के परीक्षा कौनो नॉर्मल परीक्षा थोड़े होत है, हैं? बहुत तगड़ी परीक्षा होत है। मेहनत करे मनई तो सब पास होइ जात है। अच्छा चलो ठीक है, मेहनती करे, मेहनती तो करत है, घूमत थोड़े हमारे बेटवा हुआ। अरे यार अजय, तुम कहिया आइ गयो? समोखन चाचा देखात नहीं, बैग वैग लिए खड़े हैं ना बहिने, तो आए ना। अरे यार अजय, आईएएस का परीक्षा दियत दियत 5 साल होइ गई, का हाल अब की का, निखरिहो कि ना निखरिहो अब की? अरे यार, हमार सबके बियाह होइ गए, तोहरे हमजोलिन का बियाह होइ गए, आए अब तो कम से कम यार बियाह वियाह कर लियो। हे समोखन चाचा, अब की तो पक्का 100% में तू 100% निखरबाई। अच्छा, तब तो अपने गांव जवारी का नाम रोशन होइ जाई। ए काकी, अरे अजय आए, अजय। देख लियो काकी, अजय आए। पाँय छुई अम्मा, पाँय छुई भौजी, पाँय छुई भैया। अरे भैया, पाँय छुई के पाँय छुई बोला जात है। हैं, जाना आईएएस वाले यही तरह करत ही का? अरे भैया जाए दे, आओ बेटा आओ। का हो अजय, दुई रोज से फोन करी थे, अबे तक का तोहार फोन ही नहीं उठी गा, अचानक ही आए गए, बतौबा नहीं भैया। अरे भैया का करी, सरप्राइज दिए का रहा सबका, यही खातिन चले आवा। अरे मोर बेटवा, खाना वाना नहीं खात रहे का भैया? सही से पतराए गवा हमार, दुबराए गवा लड़िका। अरे अम्मा, खाए खाए पूरी शरीर बनाए हैं, तुमका दुबराए गवा देखात है। आओ देवर बबुआ, आओ, खाना बनौते रहे, निखार दे, खात जाओ। बाबूजी कहाँ है अम्मा? हाँ तो भीतर है। पाँय छुई बाबूजी। हाँ ठीक है, खुश रहा, बने रहा, निके रहा। आई बनवारी अजइया, फोन ओन करके नहीं बतावत बनत रहा कि हम आए रहे ना। अरे ठीक है, अब बेटवा हमार घर ही आई गवा, 70 सवाल सब जने पूछत जात ही। उका ई नहीं कि जौन है कि चल के नाश्ता पानी बनावे दिए, उका करे दिए, बेचारा थाकी हार के आवा है। ठीक है बाबूजी, चली थे कपड़ा वपड़ा चेंज कर लई, चले फिर। हाँ हाँ, चेंज कर लिहा कपड़ा वपड़ा, कहाँ हमारी जल्दी है। ई बता, चार बार तो तू परीक्षा में फेल होइगा, अब की का समाचार है? परीक्षा दी है, ठीक ठाक भई कि नहीं भई? ए बाबूजी, टेंशन ना लियो, अब की आईएएस का परीक्षा देखे सबसे 1 नंबर पर रैंक करबै हम। अब जौन 100% में 200% निकलबै। ठीक है बाबूजी, अब की तुम्हारी उम्मीद ना टूटी। ठीक है, उम्मीद तो हम यही करी थे कि अब की हमारी उम्मीद ना टूटे। ई बुढ़ा अउते हमरे बेटवा से 70 सवाल पूछे लाग। काहे कि बेटा, तोहरे परीक्षा के ताई हम सब घर भर बिकाए गए, समझ गए? 8-10 लाख रुपया कम से कम अबे तक का खर्चा होई गवा तुम्हारे पढ़ाई लिखाई में यहाँ। और अब की अगर तुम नहीं पास भए तो जान लिहो। अरे बाबूजी, तुम टेंशन काहे लेत? अबकी हम पास होइके दिखउबे। कई तारीख का तोहार रिजल्ट निकर रहा परीक्षा का? बाबूजी, 15 तारीख का निकर रहा रिजल्ट हमार। तब ठीक है, 15 तारीख आवे दियो अब। तोहार भैया बनवरीवा खूब पैसा लगाई डारिस, जत्ता कमाइस आज तक का अपने लिए एक्को पैसा नहीं बचाइस। हमहू जत्ता कमाएन सब लगाई डारेन। अरे अब हमरे बेटवा सवाले पूछत जइहा तुम अंचक, वही का चाह नाश्ता पानी कुछ करे दिया हो। चल पतोहिया, चाह नाश्ता पानी बना, चल हमरे बेटवा खातिन। ठीक है सासू अम्मा, हम जाइत है। देख लियो तोहरे बुआ का लड़िका, अबहिन 21 साल भई है, उका परीक्षा दिए, पहलिन परीक्षा में पास होइगा, इतना मेहनत कर रहा, और तुम 5 साल से वही घिसा पिटी, घिसा पिटी रगड़ रहे हो, ठीक है ना? अबकी ना निकरी तो फिर जान लियो का होई, तोहार पढ़ाई वढ़ाई छुट्टी, और घर मा घास छुआलो, और घरहू मा यहाँ तुमका ठेकान ना मिली, घर से निकासित कर दिया, अब अपन कमाओ और खाओ। काहे सरऊ, तोहरे पीछे हम बहुत कर्जा कई भएन। अच्छा ठीक है काका, अबहिन अजइया आओ, वही का नाश्ता पानी करे दियो। हाँ बप्पा, अब अजय आए, उनका थोड़ा सा उताए उताए दियो, फिर बाद में यहाँ अपन बात बात कही करे। 15 तारीख आवे दियो काका, अबकी हमारी अजय, अबकी अजय न हमारी पास होइहैं, देखे अबकी। चल बेटवा, नाश्ता पानी कर चला, इनकी तो बात है। बहुत क्वाच धरतू ना बूढ़ा, इतना सर पर कर्जा लाद ली ना इनके पीछे, तो तुमहू से बतलाब कि 15 तारीख आवे तो दिया। अरे ठीक है काका, बेटवा अबहिन घर मा उतरा नहीं कि तुम्हारी किचकिचाहिन शुरू होइ गए। जब देखा जब हमारे लड़िका कुरकुर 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 नाधे रही हैं। अबहिने हमारे बेटवा उतरा है, आवा है, अबहिने इनका शुरू होइगा भाषण। तू का करत हो यहाँ खड़े आए? जा तू ना अपने घर का। हाँ काका, जाइत है। आज है 15 तारीख। आज 15 तारीख होइ गया है। आज हमार यूपीएससी का रिजल्ट निकरी। अब अगर हम आज अबकी दई फेल होइ गए तो हमार बाबूजी घर से बेदखल कर दिहैं हमका। पेपर तो अच्छा गवन है, पास तो हम वैसे ना होब, हमका पता है ना, लेकिन का करी, कैसे दिलासा दिलाई हम बाबूजी का। हाँ अजइया, काहे हियाँ बैठा रहिया? आज तो 15 तारीख है, तोहार रिजल्ट निकरी। अरे समोखन चाचा, का बताई। का होइगा अजय? हमार परीक्षा ठीक ठाक नहीं भई रहा है, हमका पता है ना, हम पास ना होबे, फेल होइ जाबे। हम तो झूठिन का तुमसे, बाबूजी से, घर भरेन से बोल दीना रहे कि अबकी हम 100 परसेंट पास होबे, लेकिन हम पास वास होबे ना, काहे से कि हम परीक्षा दीना है, तो हमका पता नहीं कतने क्वेश्चन करेन, कतने नहीं करेन है। बस यही सोचित है कि आज अगर रिजल्ट देखिहैं बाबूजी, तो हमका आज घर से निकारिन दिहैं। ई का कहत अजइया? तो हमसे कहत रहे कि 200 परसेंट हम पास होइ जाबे। अरे समोखन चाचा, हम झूठी बोला रहा है। तो फिर अब का हुआ, का घर से निकार दिया तो सही में निकर जाई है? तोहसे बड़ी उम्मीद है रे सबसे, पूरे गाँव वालेन से, पूरे घर भरेन से, पूरे गाँव भरे में प्रोपेगंडा मचा है कि तोय आईएएस ऑफिसर बने वाला है। ये अजय, हमरे दिमाग में एक आइडिया सूझत है कि काका का जौन है कि जतना अपन उम्मीद है, वो उम्मीदो रहे, और जौन है कि कहू कहीं कुछ पता ना चले। का आइडिया सूझा समोखन चाचा? देखा हम का बताइत है, अखबार में यहाँ अजय चली छपवाए आई चले कि जौन है अजय आईएएस के परीक्षा क्लियर कर लीन, पास होइ गए। अब बस पूरे गाँव भरे में अखबार बटाई दीन जाई। अब बस तुमका जौन है कि एक नाम रोशन होइ जाई कि हाँ पास होइ गए। को सार पूछे वाला, फिर जाए के अपन दिल्ली बम्बई कमाए जाए, कह दिया हमारे हुआँ ज्वाइनिंग भई, पोस्टिंग भई। अरे समोखन चाचा, बात तो तुम ठीक कहत हो। अब बाद में यहाँ चले जाब दिल्ली बम्बई कमाब जाए, को सार जानत हियाँ, कह दिया अब हुआँ पोस्टिंग भई। आइडिया तो तुम्हार सही है, चलो ही लग्गे हम छपाए चले हम पंचे, लेकिन यार बस पोल पट्टी ना खुले। अरे टेंशन काहे लेत अजय यार, हम तोहार बचपन के यार साथे तुमसे रहित, भले रिश्ते में यहाँ तोहार चाचा लागी तो का भवा, आधा तोहार यार दोस्त आहिन। चला तुमका घर से बेदखल थोड़ी करे दियाब। तब तो हमार बाबूजी सुन के बहुत खुश होइ जइहैं, हमार भैया भौजी, हमार महतारी, बहिन सब कऊ। अरे सब घर भर नहीं, पूरा गाँव खुश होइ जाई यार। चलो हाली हाली चले रहा हमरे साथे। का सोच रहे बनवारी के बाबूजी? का सोच रहे तुमका नहीं जान परत? आज अजय का रिजल्ट निकरी, 15 तारीख है, अखबार अबे आवा नहीं ना छप के। अरे बाबूजी, अखबार अउते होई, उमा देख लीन जाई, काहे टेंशन लिया था? हमार देवर बबुआ अबकी पास होइहैं, कहिन ना वो खुदई। ए कक्का, लिया पेपर पढ़ लिया, अजय तोहार आईएएस अधिकारी बनि गे, पास होइ गे। सही कहे यार समोखन। अरे कक्का, तनी बड़ी बात मजाक थोड़े बतउबे, लिया पेपर में पढ़ लिया। देखे अजय के बाबूजी, हम कहित रहन ना हमारे बेटवा पास होई, टेंशन ना लियो। हाँ रे बनवारी का महतारी, सही में अजय का नाव लिखा है। कहाँ गवा हमारे बेटवा? जल्दी से हम अपने बेटवा का यहाँ आशीर्वाद दई। अरे काकी, ई देखो, आए गए अजय। आज बाबूजी का खुश देख के हमार मन एकदम गदगद होइगा। अरे हमार लाल, अरे हमार बेटवा, आज ना उजियार करके दिखाई दिस पूरे गाँव गौतरी में, जिला जवारी में यहाँ। हमार लाल पास होइगा। बस हमार लाल का कहू का नजर न लागे। बस एक बार बाबूजी ही तना आशीर्वाद दे दिए। अरे यार काका, कुछ कहियो ना, तोहार बेटवा तनी बड़ी परीक्षा पास करिस। अरे तोहार बेटवा तनी बड़ी परीक्षा पास करिस, अब तक थोड़ा जौन है कि हमरे बेटवा का आशीर्वाद दे दियो, रोज गुर्रावा करत रहे। हे बेटवा, हमका माफ कर दिया बेटवा, कहत नहीं महतारी बाप डांटत त अच्छन के लिए डांटत ही। आज हमारी डांट देखो, तोहारी काम आइ गए। इतना ना डांटी त इतना मेहनत लगा के ना पढ़तू। आज पास होइ गए, हमार एकदम सर गर्व से ऊंचा होइ गा। अरे का बताई, हम तो ई सब झूठा ड्रामा करेन है। अब हमरे बाबूजी अम्मा होरे इतना खुश हैं कि हम बताई नहीं सकित। इतना झूठ बोल के हम बहुत पछताए रहेन। अगर बाद में जनिहे तब का होई? एक तो हमारी अम्मा हार्ट पेशेंट हैं, अगर जनिहे कि सब झूठा नाटक आए रहा तो हमारी अम्मा कुछ भी होइ सकत है। हे बेटवा, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे साथ है, ठीक है? यही तना आगे और बढ़ो। अरे अजय बेटवा, का सोचा, तोर बाबूजी आशीर्वाद दे रहे हैं, तोर बाबूजी जौन की हमेशा डांटा करत रहे। ए अजय, इमोशनल होए के जरूरत नहीं, ठीक है? आशीर्वाद दे रहे हैं सब जने, आशीर्वाद ले लियो। हमारी तरफ से अजय देवर बबुआ, तोहका हमेशा हमेशा आशीर्वाद है, इतना आगे बढ़त जाओ। अरे अजय, पास होइगा यार, जिला जवार का नाम रोशन होइगा। तोहरे दुआरे देखो कतनी तगड़ी भीड़ लागी है। अरे भैया, भीड़ काहे खातिर लागी? अरे भीड़ न लागी, आईएएस अधिकारी बनि गए हैं, हैं? बियाहन वालेन के लाइन लागी है, बिटिया वालेन, बिटियन के बाप महतारिन के। हाँ, सब बोली लगाए रहे, हम अतने जौन है दहेज द्याब, हम अतने नगद द्याब दहेज, देखा तो जाए दुआरे। अरे अब का होई समौखन चाचा, हियाँ तो हमरे आईएएस अधिकारी का नाम सुन के बोली लागई लागी। अब ई तो सब झूठा नाटक आए। अरे यार तुम चुप रहा अजय। अरे जब बोली लागी नहीं तो लागे नहीं देतू, दहेज मिली तुमका कैश नगद नारायण, का करे बियाह होइ जाई, का करे तुमका? का यार समौखन चाचा, झूठी पर झूठी बोलवाए डारत हवाए। ई तो सब गलत आए, हम तो खाली महतारी बाप का खुश करे खातिर झूठी बोल दिन रहे। हियाँ तो पूरे गाँव जवार जिला जवार वाले आवे लागे। अरे चुपे रहा यार, जौन फायदा होई रहा उठाई लियो। आ दीनदयाल भाई, मना ना करियो, जत्ती बोली लागे, चलो हम बोली लगवाइत है। अरे आखिर 8-10 लाख रुपया अपने लड़का के पढ़ाई में लगाए हो, कर्जा पानी ले ले, कम से कम आधा तो होइ जाई। अउ का, एक ठई तो 5 लाख दिए के तैयार है, कहा तो हमारी बिटिया के साथे शादी करें। देख लिया भाई करा आईएएस का कतना महत्व है। चला भैया, बढ़िया है, 8-10 लाख रुपया कर्जा करे हन, अपने बेटवा के पढ़ाई में लगाए हन, तो एक बार में आधा तो होइ जाई कम से कम। अतनी महंगी पढ़ाई का यहाँ फायदा आए। चलो भैया, तुमका बुलावे हैं दुआरे, एकदम भीड़ लागी, लाइन लागी। चला चला, अजय के बाबूजी, देखी तो चले भला, जेकऊ सबसे ज्यादा नगद नारायण दहेज दई, वही के बिटिया के साथे बियाह होई। लेकिन हमारी तो सुन लियो बाबूजी। अरे बेटा सुना सुनाए अब बाद में यहाँ, ठीक है, पहले जौन मिल रहा वो ले लियो। अरे अरे, हमारी कऊ सुनबे नहीं बाबा, हम सच्चाई बताइन दई। अब का होई, हम तो अपने हैं झूठी में यहाँ फंसा चले जाइत है। अरे हम महतारी बाप का खुश करे खातिर तिनी के झूठ का नहीं बोल दी, नहीं तो एकदम लाइन लाग गई। अब हम का करी, अब हम इस सिचुएशन में का कही का न कही। लगा लगा भैया बोली, अरे हमार लड़का अजय आए, अरे हमार भांजा आए, हाँ, आईएएस अधिकारी भवा, ऐसे थारे बियाह कर लिया भाई। नगद नारायण तो चाहबे करिहें जितना आज तक का पैसा लगावा है पढ़ाई में। इस समौखन चच्चा तो और चलो बढ़िया है, नगद नारायण दहेज मिल जाई हमरे अजय कहिया, तो हमार पंचन के जत्ता कर्जा पानी करके पढ़ाएन अजय कहिया, सब अदा होइ जाई एक दई में। हे भैया, हम 5 लाख नगद और एक फोर व्हीलर दिए के तैयार है ना। अउ 5 लाख से आगे कऊ बढ़ा चाहत है? 5 लाख एक, 5 लाख दो। हे भैया, हम 6 लाख एक अउ गाड़ी दिए के नगद तैयार है ना। हमारी बहिन आए, बहिन से शादी कर लिए। 6 लाख एक, 6 लाख दो। हम भैया 7 लाख एक ओडी गाड़ी, हमारी बहिन से बियाह कर लिए। काहे कि हमारी बहिन का आईएएस वाला अधिकारी वाला लड़का चाहिए। लो, 7 लाख बढ़ी गए। 7 लाख एक, 7 लाख दो। 25 लाख। अरे काका, अब त बियाह कर लियो, 25 लाख में तो तोहार पूरा कर्जा अदा होइ जाई, और 15 लाख बची जाई, 10 लाख कर्जा अदा होइ जाई। दादा दादा, लागत कौनो तगड़ पार्टी है। हाँ तो बोलो भाई, हमारी बोली मंजूर है कि नहीं? अरे मैडम जी, समधिन बन गई तुम, बिल्कुल मुबारक हो, मंजूर है। आखिर हमार भांजा आईएएस अधिकारी बना है तो छोटे मोटे रिश्ता से रिश्ता थोड़े होई। हम सुमन देवी आहिन, लड़की की महतारी। समधी और समधिन जी से तो मुलाकात कराई दियो। ई देखो, ई आही तोहार समधी और समधिन। बस ठीक है समधी जी, आपका रिश्ता मंजूर है कि नहीं? बिल्कुल समधिन जी, रिश्ता मंजूर है। बस ये आप लोग डेट निकलवा के शादी पक्की करत जा हमारे लड़का के लिए। जी, एक बार हम लड़का देखा चाहित है। बिल्कुल बिल्कुल, अबे देखो आवाज देत है। अजय, अजय बेटा। वाह, ये है हमारे बेटी का हस्बैंड बनने लायक, ये मेरा दामाद पक्का बनेगा। यही है समधिन हमारा बेटा। हमें पसंद है, रिश्ता मंजूर है। बस समधिन जी, आप डेट निकलवाओ, हाँ, चट्ट मंगनी पट्ट बियाह करा जाए, नहीं तो हमें लड़का के बोली और लागे लगी है। अरे नहीं नहीं, अब बोली नहीं लगाना, यहीं से कैंसिल। अब हमारी बेटी से शादी होगी। ई सब का है हमें जिंदगी में होई रहा, हमारे तो कुछ समझ में नहीं आवत है। एक झूठ से इतना बड़ा तमाशा होइगा। हाँ, हाँ, हम बताई दई। हे समोखन चाचा। का यार अजय? हे समोखन चाचा, हमका कुछ ठीक नहीं लागत है। इतना बड़ा झूठ अगर बाद में पकड़ा जाई तो का होई? अरे चुप्पे रहा यार, 25 लाख नगद नारायण तुम्हारे बियाह में मिल रहे हैं आईएएस के नाम पर। चुप्पे धई लियो, बाद में केहू सार का करी, चुपचाप रहो। नहीं समोखन चाचा, हमका ई झूठ अब बर्दाश्त नहीं, हमका बतावे दियो। अब पागल वागल होइ गयो का अजय? तुका पता नहीं ना, हैं? तोहार अम्मा हार्ट पेशेंट है, अबहिन बताई दिया हो, कुछ होई होई जाई, जिंदगी भर पछतइहो। अगर छोटा सा झूठ बोले में थोड़ा इंसान कहियाँ फायदा मिले के चाही तो उ बोल दिए के चाही झूठ। आ तोहारी बप्पा कत्ता हर्ट होइहैं, हैं, कत्ता दुखी होइहैं, तुमका पता है? चुपचाप जस होई रहा, होई जाए दियो शादी बियाह। हाँ, ज्यादा टेंशन दिए के जरूरत नहीं तुमका, नहीं तो घर से निकासित कर दिए जइहो। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कनि कनि सासु सुहागिन। परछी लिया हो सासु धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। हमार पतोहिया आइ गए, छोटकी पतोहिया, हमार कलेक्टराइन पतोहिया आइ गए। हमार बेटवा कलेक्टर, हमार पतोहिया कलेक्टराइन। अउ का, जब भैया कलेक्टर तब भौजी त अपने आपे कलेक्टराइन बनि गई। कलेक्टराइन देवरानी मिली हमका। चलो, हमरी छोटकी पतोहिया कलेक्टराइन का लई चलो, भीतरे बैठा चले। चल बेटा, कमरा देखाई दे, चले पतोहिया का। लिया, देवर बबुआ तो पहिले न भाग गए शरमाई के। चलो, तुम तो जेठानी आही, तुम लई चलो अपनी देवरानी का। हे देवरानी जी, हम तोहार जेठानी आहिन। अरे हे भौजी, हम तोहार नंद आहिन। ठीक है, मैं समझ गई हूँ। अरे वाह, कितनी प्यारी प्यारी मीठी मीठी बोली हमरे कलेक्टराइन भौजी का। अरे चलो, लई चलो छोटकी पतोहिया कहिया कि तुम पंचे वही का थकाई डर तू राती भरी वहाँ मंडप में बैठी रही, अब थोड़ा आराम कर लिए। हे पतोहिया, जौन पाछे बोल रही इन्हें यही तोहार ससुर जी बाबूजी। जी सासू मम्मी। हे पतोहिया, हम तोहर सास आहिन। अरे अम्मा, तुमका तो जनबे करिहैं, परछन करतू है। जी सासू मम्मी जी, मैंने पहचान कर लिया है सबकी। चला, पतोहिया बड़ी जल्दी पहचानी, हम कहेन पहचनवा दे घर भरेन का, तो लंबी फैमिली है। जी सासू मम्मी जी। चला देवरानी जी, आराम कर लियो, फिर वही के बाद ही काल ही जौन है तुम्हारी खाना बनावे के रसम है। ए बुढ़ऊ, सबेर होइगा है, आज हमरी कलेक्टराइन पतोहिया खाना बनावे के रसम है। अतने बड़े घरन से पतोहिया लइके आवा गवा, देखो खाना वाना बनावे आवत कि नहीं पता नहीं, लेकिन बनावे के तो परबे करी, हमरे घर के जौन रसम है रिवाज है निभावे के परी। अब देखी का बनावत है। लेकिन बुढ़ऊ एक चीज हम कहा चाहित है, तुम अब खुश हो कि नहीं? हैं, अब तो तोहार बेटवा कलेक्टर बनि गवा है, एसडीएम बनि गवा, इतना पैसा दहेज में मिल गवा है, अब तो हमरे बेटवा से खुश हो अजय से? हाँ बूढ़ा, ई सब हमरे डांट का फायदा है, अतना ना डांट तो अतना पढ़ाई मेहनत थोड़ी करते। हाँ हाँ, चलो, डांट का फायदा है, हमार बेटवा मेहनत करी तब पास भवा है, एसडीएम बना है, कलेक्टर बना है। अरे बड़की पतोहिया, कलेक्टराइन पतोहिया से कह दे कि खाना बनावे वाली रसम है, तैयार होई के उठ जाए। ए सासू अम्मा, कलेक्टराइन पतोहिया जरूर तुहारी है, पढ़ी लिखी बहुत बड़े घर से है, लेकिन संस्कार वही के अंदर कूटि कूटि के भरे। हमसे पहिले न उठ के नहाए धोए के तैयार होई गए। अरे वाह, हम तो जानित रहेन इतने बड़े घरन के आए, एसडीएम कलेक्टर उके सब बाप हैं, उके जौन है के मामा हैं, मौसिया चाचा हैं, तो हम जानी कि उ अत्ते बड़े घरन के आए तो उके कहाँ आवत होई कुछ बनावा बनावे। सासू अम्मा, बनावे के तो हमका पता नहीं, लेकिन नहाए धोए के हमसे पहिले वह तैयार उठी खाना वाना बनावे खातिर। जा पतोहिया हेल्प करवाई ली, ठीक है, जेठानी आई बताई दिहो किचन में यहाँ सब चीज। हाँ हाँ सासू अम्मा, आप टेंशन ना लियो। आज तो भाई कलेक्टराइन पतोहिया का आज परीक्षा खाना बनावे का। सब जने ना हमरी देवरानी का परीक्षा लियो खाली। नेग चार में का धरे, निकाल निकाल धरे रहा, हमार देवरान बनावे के लौटे होई। अरे पतोहिया तो टेंशन ना ले, तो देवरानी आवे तो नेग चार हम पंचे सब जने धरे हन। ई देखो देवर बाबू आए गए। का रे बेटवा, आज बड़ी जल्दी तोर बिना जगाए नींद खुली गई। सासू अम्मा, जनतू नहीं ना, आज इनके दुलहिन खाना बनाई कलेक्टराइन, तो आज अपने कलेक्टराइन के हाथे का खाना खाए खातिर उठी गए जल्दी देवर बबुआ, नहीं तो बिना जगाए कहीं उठते नहीं ना। अरे भौजी, का मजाक करतू है? चलो सब जने लाइन से बैठत जाओ, लौती नहीं है देवरानी हमारी, जा रहे हैं भीतरे। हाँ देखी हमार कलेक्टराइन पतोहिया का बनाए खवावत है। हे भगवान, उनका खाना वाना बनावे तो हमका तो नहीं लागत आवत होई का। ओहो, बड़ी बेसब्री से इंतजार कर रहे घरी भरी कलेक्टराइन भौजी के हाथे खाना खाए का। लीजिए आप सब लोग, आप सब लोग के लिए मैंने खीर बनाई है। अरे वाह पतोहिया, मीठा शुरुआत करी दिहिस। लेकिन पतोहिया एक ही कटोरा बनाए। हाँ, मुझे तो इतनी बनानी आती थी, किसी तरह मैंने बना लिया है यूट्यूब से देख देख के। कौनो बात नहीं बेटा, यही कटोरन सब जने थोड़ी थोड़ी चीख लियावा जाई। बहुत टेस्टी बनी। बहुत टेस्टी बनी है पतोहिया। हाँ कलेक्टराइन, बहुत टेस्टी बनी है। हे पतोहिया, बहुत टेस्टी खीर बनी रहे। लिया, हमका पंचन का तो चिखाई का नहीं मिली। सासू मम्मी जी, ससुर जी, जेठ जी, आप लोग मेरा नेग चार तो दीजिए। हे पतोहिया, ले हम पूरे घर भरन के तरफ से सोने का हार गिफ्ट। Thank you सासू मम्मी जी। जेठानी जी, आप टेंशन न लो, आपके लिए भी खीर रखी है मैंने। चलिए, हम लोग भी थोड़ी थोड़ी खाते हैं। अरे वाह भौजी, हमरे लिए बचाए के रखे, हम तो जानी हम पंचन के खातिन बचबे नहीं बा। चलो खाई तो चले तोहरे हाथे खीर। का बुढ़ऊ, खीर का टेस्ट तो देखेउ कैसे रहा। ए अम्मा, तुम पंचे कहेउ काहे नहीं? वो खीर मइहाँ लौंग, काली मिर्च, अदरक, हरी मिर्च, चीनी, चाय पत्ती, नमक, सब कुछ परा रहा, गरी मेवा, दूध ऊध। यूट्यूब मा देख के बनाइन महारानी, तो बहिनो नहीं बना पाइन। चलो कौनो बात नहीं बेटवा, कोशिश तो करिस ही। हमका लागा खीर की बजाय कुछ औरे तो नहीं वीडियो देख के बनाए लिहिस ही। चलो बेटवा, कौनो बात नहीं, कहेउ ना। आ कहूँ दुइ दुइ वीडियो तो नहीं देख लिहिस ही, आय? एक चीनी चाय पत्ती चाय के और एक जौन है कि खीर के यार। चलो जौन है कलेक्टराइन कोशिश तो करिन, भला तने बड़े घर के बिटिया आया ही है, आय? वो कहाँ बनावत, नौकर चाकर इके घर मा परी हैं, कहाँ यहाँ बनाइन दिहिस, बड़ी बात है। सासू मम्मी जी, अरे हमारे कलेक्टराइन पतोहिया का होइगा? क्यों, कुछ कहिस का? सासू मम्मी जी, मुझे माफ कर दीजिए, मुझे माफ कर दीजिए आप सभी लोग, ससुर जी, जेठ जी, सब लोग माफ कर दीजिए। लेकिन का होइगा पतोहिया? मुझे पता है, मैंने इतनी अच्छी खीर नहीं बनाई थी। मैंने यूट्यूब से देख के बनाई, बट मुझसे गलती हो गई। मैंने दो दो तीन तीन वीडियो देख ली, सब में सब कुछ डाल दिया। चाय का भी वीडियो देख लिया, खीर का भी देख लिया, सब्जी का भी देख लिया। मेरे समझ में नहीं आ रहा था कि मैं क्या करूं, कैसे करूं। मैंने अपनी लाइफ में कभी खाना नहीं बनाया है। हे पतोहिया उठाओ, कम से कम कोशिश तो करो। हे पतोहिया, हमका सबका पता है कि खीर अच्छी नहीं बनी रही, लेकिन तारीफ ई लिए करेन है कि तोहार हौसला हमेशा बना रहे। जी तो सासू मम्मी, लेकिन नेक्स्ट टाइम मैं कभी भी कोई भी कुछ भी बनाऊंगी ना, तो मैं अपनी जेठानी दीदी से पूछ के बनाऊंगी, क्योंकि उनको सब कुछ आता है, मुझे नहीं आता है सासू मम्मी जी, क्योंकि मेरे घर में तो नौकर पड़े हुए हैं खाना बनाने के लिए। हे देवरानी जी, उठाओ, कलेक्टराइन देवरानी, हम तुमका सब कुछ सिखाए द्याबे, टेंशन ना लियो, ठीक है? हमारी भौजी एक्सपर्ट है, ए कलेक्टराइन भौजी, सब कुछ सिखाए द्या है भौजी। सासू मम्मी जी, मुझे माफ कर दिया आप लोगों ने। हाँ पतोहिया, एमे माफी के कौन बात? तोसे कौनो गलती थोड़े भय, आय? कौनो जानबूझ के थोड़े करे, जब तो जिंदगी में काम कबो करबे नहीं भय, तो तैसे कसक आ जाई अचानक? हे जेठानी जी, आप सिखा देना मेरे को सब कुछ। हाँ, हमार देवरानी जी, टेंशन ना लियो, सब कुछ सिखाई द्याब। हमार कलेक्टराइन देवरानी परेशान होइ गई। मुझे अच्छा बिल्कुल नहीं लगा कि मैंने पहले ही दिन कुछ ट्राई किया और अच्छा नहीं बना, लेकिन किसी ने कुछ कहा नहीं। इतना अच्छा ससुराल देख के तो मैं धन्य हो गई। इतने अच्छे सास ससुर, जेठानी, ननद रानी, जेठ जी, हस्बैंड जी, सभी कोई इतने अच्छे मिले हैं कि मैं तो धन्य हो गई। जरूर मैंने पिछले जन्म में कोई अच्छे कर्म किए होंगे, जो कि मुझे इतना अच्छा ससुराल मिला। सभी लोग इतने अच्छे हैं कि गलतियों को भी माफ कर देते हैं। मैंने तो सुना था कि ससुराल बहुत बुरा होता है। अरे देवरानी जी, ससुराल बुरा होत है नहीं, ससुराल के लोग बुरे होत है, लेकिन अपन ससुराल के लोग बहुत अच्छे हैं। अब ना रो पतोहिया, जाओ आराम कर लियो जा। अच्छा। जेठानी दीदी, ये चावल कैसे साफ करते हैं? हाँ, हम सिखाए रहेन ना देवरानी जी। जेठानी दीदी, आप बहुत अच्छी हो। तुमहू अच्छी हो कलेक्टराइन देवरानी जी। अरे अंजू। लियो, देवर बाबू आए गए। जी बोलिए कलेक्टर साहब। अंजू, मुझे कुछ जरूरी बात करनी थी तुमसे। अरे कलेक्टर साहब, बता दीजिए ना, यहाँ कौन है? यहाँ हमारी जेठानी जी हैं, हमारी प्यारी सी दीदी और हम हैं। नहीं, मुझे कुछ अकेले में बात करनी है। जाओ कलेक्टराइन देवरानी, चली जाओ, देवर बबुआ तने प्यार से बोलाए रहे, का पता कौनो सिगरेट बात करे क होए। दीदी, सिगरेट, सिगरेट बात। अरे हाँ देवरानी जी, पढ़ी लिखी हो तुम, वहाँ सिगरेट। का कलेक्टराइन पतोहिया हमार चावल पछोरे सीख रही? हाँ सासू अम्मा, हम कहा सिखाई दई, बैठी है ना, हम पछोरित रहेन तो आई गई, कहिन हमहू सिखाऊं। चलो अंजू, कुछ बात करनी है, आज मैं बता के ही रहूंगा अपनी सच्चाई। अरे क्या बात करनी, देख नहीं रहे हो मैं यहाँ पे अपनी जेठानी दीदी के साथ बैठी हूँ, जो भी बात करनी हो बाद में बात करना। हट रे बेटवा, पछर हमका बैठे दे। अरे कलेक्टराइन पतोहिया, तोहका कुछ गावे बजावे आवत है? नहीं सासू मम्मी जी, मुझे गाना नहीं आते हैं, लेकिन अपनी जेठानी दीदी से मैं सब कुछ धीरे धीरे सीख लूंगी। यहाँ सिखाई द्याबे, टेंशन ना लिया। हो मेरे मायके को दे दो संदेश, ससुराल घरे प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, ससुराल घरे प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आई माँ जी की सूरत। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घरे प्यारा लगे। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई माई को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अगली लाइन मैं गाऊंगी जेठानी जी। गाओ देवरानी जी। हो जेठनी हमारी देवी की मूरत, जेठनी हमारी देवी की मूरत, इनमें नजर आए बहिना की सूरत, इनमें नजर आए बहिना की सूरत। जेठा जी भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। जेठा है भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, ससुराल घर प्यारा लगे। अरे वाह कलेक्टराइन देवरानी जी, तुम तो झटापट सीख गए। अरे हमार कलेक्टराइन बहुरिया है, पढ़ी लिखी है, सब चीज तो आवत है, का चाहिए, धीरे धीरे कामो धंधा सीख जाई। जी सासू मम्मी जी, मुझे आप सबके साथ रहने में कितना अच्छा लगता है। पहले पता है सासू मम्मी जी, मैं मम्मी के पास रहती थी तो अकेली ही थी, मैं और मेरी मम्मी, मेरे डैडी, बस तीन ही लोग थे। अब यहाँ इतनी बड़ी फैमिली है, हमारी जेठानी जी भी हैं, जेठ जी भी हैं, सास जी भी हैं, ससुर जी भी हैं, हस्बैंड जी भी हैं, ननद रानी भी है। कितना अच्छा लगता है, कितनी लंबी फैमिली में कितना मजा आता है। और आप सब लोग कितना प्यार करते हैं मुझसे। हे भगवान, जितनी बार हम बतावे चलित इनका सच्चाई, उतनी बार बताई नहीं पाइत, कुछ न कुछ, कुछ न कुछ। अब इतना हमें फैमिली से इनके लगाव है, अगर सच्चाई जनिहे तो का होई? सासू मम्मी जी, पता है, मैं तो इनके साथ जाऊंगी नहीं कहीं पे भी इनकी कलेक्टर की ज्वाइनिंग हो, मैं तो यहीं पे रहूंगी आप लोग के साथ। हाँ देवरानी जी, सही में जब से तुम आई हो ना, जब से मन लागे लगा ज्यादा, तुम्हारे बिना तो अब सूने लागी। चली जइहो तो ई खातिर देवर जी का जाए दिहो, तुम अपन हमें बच्चे के साथे रहो। हाँ, हमार कलेक्टराइन बहुरिया हमरे साथे रही, कौनो तकलीफ थोड़े होई। अरे बुढ़ऊ आए गए, वहाँ बैठा हुआ है। अरे अजय, तो ज्वाइनिंग कब होई रही, कहाँ होई रही तोहार ज्वाइनिंग? हे काका, अब तोहरे बेटवा का ज्वाइनिंग कबो होबे न करी। अरे भगवान, ई काका कहाँ से आई गए पेपर वेपर लइके? ई कैसे जानी गए? कहूँ समोखन चाचा बताई तो नहीं दीहिनी? ई का आया कहाँ पे यार? हे दीनानाथ, ई पेपर पढ़ो पहिले, पेपर। तोहार लड़िका जौन कलेक्टर बने के झूठी खबर छपवाइस रहे पेपर में, पढ़ लियो पहिले। पूरे गांव वालन का धोखा दिहिस, तुमका धोखा दिहिस। छी, ये भी झूठी बोले के चाहिए, हम जाए रहन। दीनानाथ, निकल बाहर। मैं सुमन देवी, निकलो बाहर सब। तुम लोग को चेहरे देख। आ, समधिन भीतरे बैठा हुआ है। समधिन कह के तुम्हें शर्म नहीं आती है? झूठे लोग, मक्कार लोग, हैं? कहाँ है मेरी बेटी अंजू? उसको बुलाओ, मैं उसे ले जाने आई हूँ। अपने बेटे को आईएएस का नाम झूठा देके 25 लाख मेरे से ठग लिए, शर्म नहीं आती तुम लोग को? अरे, अरे, समधिन, कौनो गलतफहमी होई गए हैं। आ तो फिर बैठ के बातचीत करा जाए, बीच लइहा गाँव वाले का कहिहैं। हाँ समधिन, बेइज्जती होई। बेइज्जती? शुक्र मनाओ कि मैं पुलिस लेकर नहीं आई हूँ, ठीक है? आज के बाद हमारे दरवाजे पे कोई दिखाई मत देना, कोई रिश्ता मत रखना। मैं अपनी बेटी को ले जाने आई हूँ, अंजू को, और तलाक के पेपर साइन करवा के तुम लोग के मुंह पे भेज दूंगी, मार दूंगी तुम लोग के मुंह पे, ठीक है? अपने बेटे से साइन करवा लेना। ऐसे झूठे मक्कार लोगों के यहाँ मेरी बेटी नहीं रह सकती, भिखारियों के यहाँ। और हाँ, सुन लो कान खोल के, जो 25 लाख रुपए मैंने दिए हैं, वापस कर देना तुरंत। कहाँ है मेरी बेटी? बुलाओ जल्दी से, वरना मैं पुलिस को फोन कर दूंगी। बुला पतोहिया, अंजू बहुरिया का बुलाई ले, छोटकी पतोहिया का। और कहाँ है तुम्हारा बेटा? झूठा मक्कार कहीं का, शकल नहीं दिखा रहा है। सासू मम्मी जी, हमार बात तो पहले आप सुनो। सासू मम्मी जी? खबरदार मुझे सासू मम्मी जी कहने की कोशिश करी तो। मेरी बेटी को मुझे बुलाओ, और तेरे तो ना मैं ऐसा रहपटा जमाऊंगी ना, कभी जिंदगी में झूठ नहीं बोल पाएगा। मम्मी, आप बैठ के बात कर लो। अरे अंजू बेटी। मम्मी। अंजू बेटी, तुम इन लोग के सामने कह रही हो कि बैठ के बात कर लो। मम्मी, कुछ भी हो, मेरे ससुराल वाले हैं। अरे बेटा, कहाँ तुम इन लोग के झूठे मक्कार लोगों के बीच में फंस चुकी हो? हाँ, हम तुम्हारी दूसरी शादी करवाएंगे, मेरे साथ चलो, मैं तुम्हें लेने के लिए आई हूँ। जब से मैंने ये अखबार पढ़ा है, आज का खबर पढ़ी है, जब से मेरे खून खौल रहा है इन लोगों के प्रति। हे मम्मी जी, आप बैठ के बात कर लियो। समधिन जी, आप बैठ के बात कर लियो, हमारे पतोहिया का ना ले जाओ। तुम लोग का दिमाग खराब हो चुका है। अब तुम्हें भिखारियों के घर में मैं अपनी बेटी रखूंगी? तुम्हें क्या लगता है 25 लाख दे के मैं भिखारी बन गई हूँ? मेरे पास बहुत पैसा है, बहुत पैसा है। मैं अपनी बेटी को आईएएस अधिकारी से ही शादी करूंगी, वो भी झूठे मक्कार से नहीं, रियल सच सच वाले अधिकारी से शादी करूंगी, जो सच में वो आईएएस अधिकारी हो, सच में वो कलेक्टर हो। इस तरह झूठे मक्कार कलेक्टर के साथ नहीं। मैंने बचपन से सपना देखा था कि मैं अपनी बेटी की शादी आईएएस अधिकारी से करूंगी, लेकिन मुझे नहीं पता था कि इस देश दुनिया में ऐसे झूठे मक्कार लोग भी रहते हैं। चलो बेटी, तुम्हें यहाँ रहने की कोई जरूरत नहीं इन लोग के बीच में। अंजू, मेरी बात सुनो यार, पूरी पूरी बात नहीं सुना अभी तुमने। चलो बेटा यहाँ से। हे देवरानी जी, मेरी बेटी को कुछ नहीं सुनना है। हमरी पतोहिया का ना लइ जाओ। हमार पतोहिया है, हमार घर के शान बान है, हमार छोटकी पतोहिया का ना लइ जाओ। अब जा रही मेरी बेटी, हमेशा हमेशा के लिए इस घर में कभी कदम नहीं रखेगी। और हाँ, तलाक के कागज तुम लोग के मुंह पे फेंक दूंगी, ठीक है, साइन करवा के। देवरानी जी, हे देवरानी जी, रुकि जाओ। क्या करूँ जेठानी जी, मैं मजबूर हूँ अपनी मम्मी के सामने। बेटा, तुम्हें मेरी कसम है अंजू, ठीक है, इन लोग की बात मानना नहीं है, इन लोग की चिकनी चुपड़ी बातों में नहीं आना है अब। क्या करूँ मैं, अगर मम्मी की नहीं सुनती हूँ तो भी अच्छा नहीं है, मम्मी ने कसम दे दी है। अगर आप लोग की नहीं सुनती हूँ तो भी मैं तो धर्म संकट में फंस गई हूँ। लेकिन मुझे आप लोगों से बहुत लगाव हो गया था, बहुत प्यार हो गया था। बेटा, चलो यहाँ से। ना जा पतोहिया, ए पतोहिया, ना जा पतोहिया। सासू मम्मी जी, मैं बहुत मजबूर हूँ। ना जा देवरानी, तोहरे बिना नीक ना लागी, ना जाओ। पतोहिया बिना आंगन सूना होई जाई। चलो बेटा अंजू। सासू मम्मी, हमारी जेठानी दीदी, इतना अच्छा परिवार मैं कैसे छोड़ के जाऊं? अरे बेटा, इन लोग से अच्छा परिवार मैं दे दूंगी तुम्हें ढूंढ के। बहुत बड़े घर में शादी करूंगी तुम्हारी। इन भिखारियों के घर में रहने की कोई जरूरत नहीं है। रुक जा, रुक जा देवरानी जी। हे भौजी, रुक जाओ भौजी हो। आज हमरे गलती के सजा पूरा घर भुगत रहा है। इतनी छोटी सी गलती में इतनी बड़ी गलती बनी गई, पूरा घर दुखी परेशान होइ रहा। हमरे डर लागत भगवान, हमरी अम्मा हार्ट पेशेंट है, कुछ होइ ना जाए हमरी अम्मा के। हे बहुरिया, रुक जा, ना जाओ, ना जा बहुरिया। चलो अंजू, बहुत हो गया। ना जा बहुरिया, ना जा, ना जा बहुरिया। भैया बहिनी, हमरे एका सेकंड पार्ट कल दिखावा जाई, पार्ट 2। बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है। आप लोग जरूर जौन है कि कमेंट करके बोले कि हाँ, पार्ट 2 चाहिए। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, बेल आइकन के घंटी, नोटिफिकेशन के घंटी दबाई दियो, जौने सबसे पहले वीडियो का नोटिफिकेशन आप लोगन के पास पहुंच सके। अब पार्ट 2 अगर चाहिए तो पार्ट 2 कमेंट में जरूर लिखें, ठीक है। अब वीडियो देखा देखा जरूर लाइक कर दीन करो, चैनल का सब्सक्राइब कर लियो, जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए। तो तब तक के लिए बहनी होरी भैया बाबू लोग दिया जाओ इजाजत, मिलते हैं नेक्स्ट पार्ट 2 में। तब तक के लिए बहनी होरी अगर पार्ट 2 चाहिए तो जरूर कमेंट करें, वीडियो अच्छी लागत हुए तो अपनी अपनी राय जरूर दियो। अब वीडियो देखे के लिए आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद। तब तक के लिए दिया जाओ इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।